क्या दूसरा टिकवा आवता? चालान का कटबा? कै मर्डर कर लेता है? अरे, अनगिनती रहा साहब। हवलदार। हाँ साहब। हम सोचित बा तुम्हें बड़ा पोस्ट पे दे दे। हाँ, हाँ। दरोगा बनाई दे। तनख्वाह दुगुना हो जाए। तनख्वाह दुगुना हो जाए। हाँ, हाँ साहब। और ई बंदूक चलावे के ट्रेनिंग सीख ला तू। ठीक, ठीक। पहला ई बंदूक ले, ऐसे जौन है। जिंदगी भर सोचबे, हमके देहले रहली हो साहब। बंदूक चलइहा, ठीक बा? ठीक, ठीक, ठीक साहब। पहला ऐसे किहा, हाँ। ऐसे करिहा घोड़ी। हाँ। अले निशाना लगावा। अरे हवलदार, ये क्या कर रहे हो? हाँ साहब। खुद मर जाओगे। हाँ। अरे सीधा लगाओ निशाना। सीधा? हाँ। यहाँ? हाँ, हाँ। पेड़ में लगाओ निशाना, पेड़ में। तू? अरे साहब, गोलियां कहा ओहरियन चला। हाँ। अगर अपने ओरिया किहे रहे, हाँ, ऐसे। तब गोलियां चला हुअत। हाँ। हाँ, तो लाग होत गोलियां तो गड़िया फाट जात। ओए हवलदार। थाना का तू भारी बना देले बाड़ा। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमार नाम जानत है? साहब, जो बड़े साहब थे साहब ना, हाँ। उनके वहाँ से रिटायर होइ गए। रिटायर होइ गए? हाँ। अच्छा। तो यहाँ साहब कहे रहे कि सर सफाई रखो। हाँ, तो वो साहब चला गए, अब हमार ज्वाइनिंग भा आई थाना पे। आप नवा नवा ज्वाइनिंग। हाँ, नवा नवा ज्वाइनिंग। और हमार नाम दरोगा खट्टूलाल खुजली वाला बा। अच्छा, अच्छा, सर। हाँ। सर, हमारा ड्यूटी चल रहा था। अभी जो थाना बा, ई हमरे इशारा पे चली। अच्छा, अच्छा, अच्छा। जैसे जैसे समझाई, वैसे वैसे तुम्हें समझे के पड़ी। ठीक, ठीक, ठीक। हवलदार हवा ना, हाँ, हमरे साहब। पीछे पीछे जौन जौन कहा, उहे करे के पड़ी। नहीं तो हमार साहब ड्यूटी लगा के गइल रहले वहाँ हल्का में। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हमें सब बहुत मानेला, यह पूरा जवार मानेला। आप नवा नवा आइल है ना। अच्छा। हमें यह पूरा जवार मानेला। अच्छा, सबे मानेला। हाँ, हम जौने इलाका में हलीला, हाँ, जैसे पहुँचीला वही हो जाला कि चौकीदार बड़कनू आ गए, चौकीदार चाचा आइगे, अच्छा। चौकीदार बड़की दादा आइगे, चौकीदार काका आइगे, जाई ना साहब ना, हाँ। तो यत्तत यत्तत लौकी, अच्छा। यत्तत यत्तत कोहड़ा जजमनिए में मिलेला। अच्छा। और एक गिलासा दूध मिलेला। और? और साहब, हमें सब्जी उब्जी कमी कभो रहला नहीं। अरे, तो फोनवा पे कहले लारी, एक ठो कटहर ले ले आवा, तो कटहरवा काहे नहीं लाए? हाँ साहब, कटहरे के बात आप पहले रहला। तो आपके बतिया जब हम सुनली कि दमा साहब आवता, तो कटहरे कती गईली। हाँ। लेकिन उ जरिया एक के कटहर फरल रहा सरवा। अच्छा। तो सोचली कि साहब फोन कैले हैं और जाई कटहर लेके चला आई। हाँ। अब यहाँ से जब गईली भागत हल्का मा से, अच्छा। तो देखली कि पेड़वा लेके वो नदिया पे लेकर गईल, तो हम कहन सुनली कि नदिया पे चल गईल। हाँ। अब वहाँ भगली कि नदिया पे बैठावल होई। अच्छा। अब वहाँ पहुँचे घरे में साहब, वो कटहरवा के पेड़वा कुल फूंक देहले। अरे, का तू पेड़हर खवावा चाहत है? नहीं साहब, एक कटहर, एक कटहर का पेड़ कैसे फुका गई? चला जाए, बैठा जाए। अच्छा। और यह जवार के गुंडा बदमाश के बारे में आप सोचा। अरे, गुंडा बदमाश का तो बाद में सोचल जाए। हाँ। पहले हम तोहरे बारे में सोची, तू सुधरा पहले। तुहे सुधारे के बहुत जरूरी बा। चला, अच्छा, आवा, चला, चला। देखा, हमार नाम दरोगा खट्टूलाल खुजली वाला बा। थोड़ा तो ये काम बा, जैसे कहीं हवलदार खजुआवा, तैसे थोड़ा खजुआ खजुआ दिया, ठीक बा? ठीक, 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 ठीक। और ये कोहड़ा लौकी और ये जौन अकरी बकरी वाला कहानी खत्म करा, समझा? ठीक है साहब। तो हमार का नाम बा? दरोगा खट्टूलाल खजरी वाला। हाँ। समझ गेला, बुझ गेला। हाँ। ठीक है, ठीक है। हाँ, सर। ऐसन बा, हाँ, कि इतना देर हो गई, बोर्ड सोर्ड, थाना का बोर्ड वोर्ड कहाँ गई? बेच खा गई का? नहीं साहब। हाँ। बेचली नहीं हम। हाँ। कोनो कबाड़ी आए उतार लेंगे का? अब साहब हम बेचली नहीं, हम हल्का में तो रहा ताली। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहब, ये मारे के मैटर है। मारे के मैटर? हाँ? का भइल हो? कौन मार डाला? अरे साहब, पंचम मारे ने, बहुत मारे, बहुत मारे हैं साहब। बहुत मारे हैं? अरे बहुत मारे हैं, देहिया भर एकदम फूट गया। अरे तो कहाँ कहाँ लगल बा तोहरा के हो? पूरा देहिया चोटिया कट्टा बटुए। अच्छा? हाँ। खड़िया के मरलेस का? हाँ, अच्छा, खड़ा है, खड़ा है। हवलदार? तो तोके बोले ना रहा कि खड़िया के मारा था तो बहुत दुखाता, दूसर मेर मार ले होता। इधर करा। अरे, कहाँ कहाँ चोट लागल बा? दिखावा। साहब, हथवा, ये हथवा चोटिया, ये हथवा में उतरी आए बा। ऐसे होला? अरे देखा दे साहब, देखा दे। हैं? हथवा टूट गए बा। पट्टी लगल बा हो। हाँ साहब, खड़े खड़े मर गए। अच्छा, सुना, एक काम करा। हाँ। भाई, ईंटा उठावा, देखा कौन कंपनी के ईंटा हो। अच्छा, दरोगा खट्टू लाल खुजली वाले का बेवकूफ समझ लेहा का? का है ये साहब? अरे तोहार हाथ ठीक बा, ईंटा उठा लेला टक से, हैं? अरे साहब, बहुत पिरात है। अब टूटल रही तो ईंटा उठ जाई? ई कबू सोचला है? ये तो हम जानी नहीं पाए साहब। दरोगा खट्टू लाल खुजली वाले के बेवकूफ समझल बाड़ा का? तो कहाँ खुजली है आपके? खुजली? अरे खुजली मार, हवलदार। अरे नहीं साहब, ऐसे चार सोटा मार, कर दे। चार सोटा मार। अरे वहाँ तो बहनी भरे, यहाँ बहनी है वही। अरे तू बोला कैसे बाड़ा? हैं? अरे हम लोग दरोगा हैं, ये हवलदार हैं। अच्छा, हवलदार। तमीज से बात करा। हम लोग रुहरा के मारीला। अरे नहीं साहब, ऐसा ना करा जाए। रुहरा के मारीला तब दर्द नहीं होला। हवलदार। हाँ सर। तो एकर 2 अक्षर का FIR लिख दे। हाँ? 2 अक्षर का FIR। 2 अक्षर के कौन FIR होता है? अरे खड़े खड़े मरलस ना। हाँ। तब तो चली अउले। हाँ। जब नुहुरा के मारी, जब खटिया पे अइबे तब ओके देखा जाई कौन मेर मरले रहला। एके लिख लिया। अच्छा, जात है। लिख लिया साहब, लिख लिया एक। बुझा गई? हाँ, बूझ गए साहब, बूझ गए। हाँ, जब हम जात है। हमार जौन यहाँ के कारोबार बा, ढंग से होला। हाँ। अच्छा, ठीक। हम जड़ पे काम करी। अच्छा, ठीक है, अच्छा है। हाँ, तो आप काम तो FIR 2 अक्षर के, निहुराए मारो, तो खड़ियाए मारो, तो खड़ियाए मारो, तो खड़े खड़े आओ, निहुराए मारो, तो खटिया पाओ, ये कौन है? FIR। साहब, नमस्ते, नमस्ते। थाना हुआ साहब? हाँ? तुम्हें का लौकत बा? हाँ, तो नाहीं लागे साहब। हमार नाम दरोगा खट्टू लाल खुजली वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। हवलदार? हाँ, सर। खजुआओ। अरे, बदतमीज, मेरा खजुआ। बात नहीं हुआ है। मेरा नाम ही वही है, दरोगा खट्टू लाल खुजली वाला। अच्छा, अच्छा। हाँ, तो ये जब तक आदमी देखता नहीं, तब तक समझता नहीं कि मैं खट्टू लाल खुजली वाला हूँ। अच्छा, अच्छा। तो मैटरवा हमार खजुआ दिया। हाँ, आपका काम नहीं करा। मैटर? हाँ। मैटर हमार ये बा कि वो मेहररुआ हमार लड़को बहुत मारत है। बहुत मारत है? हाँ। काहे के मारत है? काहे के मारे? अब वो पूरी बतिया तो जान ना, पर मारत देखे हैं। हवलदार? हाँ। तो एकर रिपोर्ट लिख लिया जाए। पहले पूछल जाए कि काहे मारे ली वो? काहे मारे ली? अच्छा, ई बता। वो लड़कवा दूध नहीं। दूधे खरती मारे ली यार। ए, सर जी छिपावला। हाँ। दूधे करती नहीं मारे ली। तब कथुआ खरती मारे ली? सौने मूते करती मारे ली। जब पी लेला तब मूते ला ना। अच्छा, अच्छा, अच्छा। जैसे पेला दूधवा, तैसे मूतेला। अरे साहब, निपटारा कराओ जरा। एक काम करा, एक FIR लिख लो। हाँ साहब, लिख लीजिए, FIR लिख लीजिए। हाँ। हवलदार, खजुआवा, खजुआवा, खजुआवा। हाँ? नीचे तक थोड़ी बोलता खजुआने। ऊपर खुजली होता है मेरा। अरे साहब, ये आपस में दोनों खजुआवा जाए कि हमरा मैटरवा निपटावा जाए। अच्छा, तो मैटरवा ऐसन बा, हवलदार, एक काम करा, ई तो दूधे पिए हुए और मारे वाला तो छोटा मोटा मैटर बा। हाँ सर जी, जब वो पी लेला, हाँ, घरेलू मैटर बा। जब पी लेला, हाँ, हाँ, हाँ। तब तो मुतेला। हाँ, जब पी लेला तो मुतेला। हाँ। एक काम करा, एक ऐसे भेज देती, हैं? का करे, FIR लिख के बड़ा करे। हाँ, हाँ, सही बात कहा। झूठ मूठ के जाए जाए तो साला थाना, पुलिस, तारीख और फलान धमाक देखे के पड़ी। एकरे घर के मैटर बा ना, हाँ। एकरे दुल्हनिया के बेटउआ के मैटर बा। अच्छा, ऐसा करा। अगले से का हाँ, साहब। तू जा। हाँ। हम लोग आई पैदल देख ले का बात बा। अच्छा, ठीक है, कोनो दिक्कत ना हो। दोबारा अगर मारी पीटी कोनो, अच्छा। तो फिर आके बताइए। ठीक है साहब। मेहरारू के बोल दिया कि यार तू चिल्लाई मत रात भर, दिन भर, अच्छा। 24 घंटा। ओकरे बाद सब मामला सॉल्व हो जाए। कोनो मामला ना, कोनो मामला ना होई। ना पी, ना मूती। ठीक है साहब। नमस्ते साहब। नमस्ते। हवलदार। हाँ साहब। तू ये हल्का से वाकिफ बाड़ा? हाँ साहब, हम ये हल्का से वाकिफ हैं। यहाँ तो कोनो मोटा केसवे नहीं मिलेला। और जहाँ जौने थाना से हम आइल बानी, वहाँ तो साला देखो, चोर, डाकू, खून, कत्ल, कुल होत रहल वहाँ। और यहाँ तो बहुत मजा ही मजा बा। हाँ साहब, देखा नहीं गए है। हाँ, सूतत रहले तो हम देखे ना तोका सूतत रहले। हाँ, और इहो सुनला है ना? हाँ। इहो सुनला है, बतावा, कहा था उ आए के कि मेहररुआ मारता। मेहररुआ मारता, हाँ। पिए खातिर। हाँ, बतावा, अभी हल्का कितना स्वतंत्र बा। अच्छा, ऐसा है, हाँ। ऊपर से फोन आइल बा। हाँ। हमरा लोग के हल्का में चले के बा। हाँ, हाँ, तो चला हल्का में, ठीक बा? चला आवा। जल्दी जल्दी चल। आपस में हल्का में चले का है। अरे वो हल्का नहीं, क्षेत्र और हल्का, बुझ गईला? अच्छा, अच्छा, वहाँ चलना। हाँ, वहाँ चलना। हाँ। और तू तो बिल्कुल हल्का में चल रहा है, ऐसे तो हम शाम तक हो जाई पहुँचे में, हैं? यही बतावा, कितना पढ़े है? साहब, तीन दाई हम तीन में फेल भा है। अच्छा, तीन में तीन बार फेल हो गए? तीन बार फेल भा है। हाँ, तो कैसे नौकरी पइला यार? फर्जी 8 के मार्कशीट बनवाए रहे। अच्छा। वही में हमार ड्यूटी लाग गई। हाँ, मार ले गया तू। हाँ। अब कहीं हम अगर सस्पेंड कर दिया ना, तो तोहार सब चलल जाई। नहीं साहब, हमरा काहे से चले हमार लड़के भूखन मर गई है। हाँ, चला, तो ठीक है। तो हल्का में चले का, ठीक है? हाँ, हल्का में चला जाए। चल। चला जा साहब। अरे कौन है? अरे साहब, हमारे ये हल्का देखा है। बहुत बढ़िया हल्का था। सामान भी पाए रहा। अच्छा। हमारे यहाँ का हल्का यही है साहब कि साइकिल एक तरफ, पब्लिक एक तरफ। हाँ, सगरी बचले रहला हो। अब क्षेत्र तुमके हम साहब घुमा देत है ना। हाँ, क्षेत्र तो तोहार बहुत बढ़िया लागत बा। कि छगड़ी बकड़ी ये सामान भी बिके सब पड़ल बा। हाँ, सब पब्लिक एक तरफ रहती है, साइकिल एक तरफ रहता है साहब। हाँ। अरे बहुत हाँ। अच्छा हल्का बा। सब पहुँचे लोग यहाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। देखो साहब, हाँ। ई जौन 10-12 हजार हम पाइत है, हाँ, हाँ। हम हे खुश नाई है। अच्छा। साहब, हाँ। हमहू सोचित है कि उमिरिया हमार कम होइ जाए। यही में। हाँ। अच्छा, अच्छा। जौने हमहू पावे लागी, का बोलते, वृद्धा पेंशन, हाँ, हाँ, हाँ। ओकरे बाद में सम्मान निधि, हाँ। खेते वाला। अच्छा। हाँ, 12 हजार में कौनो परवरिश ना है साहब। अच्छा। अभी कुल पाइत तो हमहू ऐसे पड़ा रही चुपाई में, लेकिन हमार उमिरिये नाई कम होत है। हाँ। बड़ा लालची लागत हो हवलदार। साहब, 12 हजार में कौनो परवरिश नाई। ड्यूटिये चेंज करी। ठीक कहा था, ठीक कहा। 12 हजार में का होत है, सब महंगाई अब ज्यादा बढ़ गई। हाँ साहब, 2000 में ज्यादा परवरित है ना, हाँ, 2000 में ज्यादा परवरित बा। अच्छा, अच्छा। हाँ, बस 2000 में बड़ा लाभ बा। चला ठीक है, हल्का में पहुँच गए नहीं, चला देखल जाए का होत बा यार। हवलदार। हाँ साहब। हम सोचित बा तुहाँ बड़ा पोस्ट पे कर दे। हाँ, हाँ। दरोगा बनाई दे। तनख्वाह दुगुना होइ जाए। तनख्वाह दुगुना होइ जाए। हाँ, हाँ साहब। और ई बंदूक चलावे के ट्रेनिंग सीख ला तू। ठीक, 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 साहब। ये बंदूक ले, ऐसे जौन है। जिंदगी भर सोचबे हमके देहले रहले हो साहब। बंदूक चलैया, ठीक बा? ठीक, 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 साहब। है ला, ऐसे किहा, हाँ। ऐसे करिहा घोड़ी। हाँ। अले निशाना लगावा। अरे हवलदार, ये क्या कर रहे हो? हाँ साहब। खुद मर जाओगे। हाँ। अरे सीधा लगाओ निशाना। सीधा? हाँ। कहाँ? हाँ, हाँ। पेड़ में लगाओ निशाना, पेड़ में। अरे गोली उधर चली है, तेरे ऊपर थोड़ी चली है। पागल हवलदार, कैसा आदमी है यार? साहब, आप कहो निशाना लगाओ। अरे निशाना लगाए तो यार गोली उधर गई है, तुम्हारे ऊपर नहीं गई है। ऐसे किया था तो मर जाता तू। अरे साहब, गोलियां कहाँ ओहरियन चला। हाँ। अगर अपने ओरिया किहे रहन, हाँ, ऐसे। तब गोलियां चला हुअत। हाँ। हाँ, तो लाग होत गोलियां तो गड़िया फाट जाए। गड़िया नहीं, सिनेमा फाट गया, सिनेमा। अच्छा, अच्छा, सिनेमा, सिनेमा, सिनेमा। हाँ। हाँ। समझ गए? हाँ साहब, समझ गए। होशो हवास में बंदूक चलइहा, अब जब चलइहा। साहब, पकड़ा जाए। हाँ, लाओ, चला। चला, चला, चला। ट्रेनिंग हाँ, ट्रेनिंग तोहार होई। फुल होई गया साहब। फुल होई गया तोहार। बा। हाँ साहब। जौन तीन में तीन बार फेल हो गया, 3 तक पढ़े रहे। हाँ, हाँ। अगर अच्छा खासा पढ़ के डिग्री पास करके वहाँ भर्ती होए होता, तो ई में ना होखे पावत कि जौन भड़ाक से गिर गया, गोली चले। हाँ साहब। हाँ, चला ठीक बा। ड्यूटी नाई करब साहब, अब वही ठीक बा, जौन पेंशनिया आइ जाए, हाँ। वही उमिरिया तो वही कहे कि वह घटे, बस हम आइ जाए, घर बैठे 2000 आवे। अच्छा, फ्री है, खाए सो हाँ साहब, अभी हम जान के खतरा मतलब मेहनत नहीं करा चाहे। नहीं, कुछ नहीं साहब, बहुत ड्यूटी की है। अच्छा। हाँ। अब दरोगा बनाए देबू, नहीं ठीक है? नहीं साहब, हम वही मेर से आए थे, जैसे वह आजाद वीजा बनाए के पड़ा, हल्का में देखा गया है। हाँ, हाँ, वही मेर। नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार। सुन रे, कै मर्डर होलिया के कैले रहला? अनगिनती रहा साहब। हम कहले रहली कि पथरी पचौनी दे देहला, देहले रहले? भेजबे नहीं किहे तो केका देई? अरे हम भेजले रहली, तो देहला नहीं। ए, इन लोगन का चालान जबरदस्त कटिया हो हवलदार। जाए दे साहब, परसों दे दिहा पखना डखना। ठीक है, ठीक है। निकल जा, निकल जा। ठीक है साहब। निकल जा, लेकिन पखनवा भेजा दिहे। हाँ, ठीक, पचौनिया दे दे साहब। हाँ, मूड़ा गोड़ा कुल दे दिहे। हाँ, चूतिया बाड़ा, पखना डखना बिका गइल का? खवावे लाऊ हमको। अरे, हमार नाव दरोगा खट्टू लाल खुजली वाला बा। जाए दे साहब, खवावे लाऊ। अच्छा, खवावे ला? हाँ। चलो, ठीक बा तब।